ओका करती है, तो जानती है। नहीं क्या, अबहीं देखा फोन करे, या फोन आई है, देखा तो कोई स्पीकर ऑन के सुनाई। हेलो। का रे बुढ़िया, नौकरनिया आवत या कि नहीं? नाही दुलहिन, अबे आई कि चली आई का? अरे अउबो की हुई, मतलब कि रात गद्दी पाई गयो का? बर्तन रखा है 5 दिन के, अब पूरा हमारे 6-7 दिन के कपड़ा रखा है। अरे बस करी बुआ, 1 घंटा से दबावत है तार। हट तू, पता नहीं कैसे दबावत यहाँ इतना। हम तोसे नहीं, तुम्हार पतोहिया दबा दबा दे, तुम्हार देहिया गुलगुल हो गया था। इतना देर से बहुत ही ऐसे टाइट टाइट कुलू लागत है, अब हम पिराता ही बा हमरे। तो का करी बुआ, जितना हमरे सहूर आ उतना तो हम करत है। जब से यहाँ तू दिनों रात गोड़े हाथ मिजवावत यहाँ। का करी, जब वैसे दब्बे ना करबू तू, तो का करबे? हमार पतोह इतना बढ़िया करत है कि पूछे के ना चाही। और दिनों रात ऐसे पूछत रहे, "अम्मा खाना लाई, खाना लाई?" बार बार छिन छिन पे, "सेब संतरा लाई?" तो आज जात या का बुआ? काजू बादाम लाई? चली जाई तो का छुट्टी मिल जाए? अरे कहा था ये तो, कहा थिया तो हमका कहेला जात या का लागत है? जात हो तभे ना बाटे, अबे रहबे, हमार पतोहिया में फोन करे जब, हाँ। तो फिर का बोलाए तो चली जाब। अच्छा। हाँ। तो होई गयो कि अभी और मिंजी? का निकन मिजाई मिंजी, रहाई दे तू, हमारे और पिरवाई दू तू। अच्छा। थोड़ा हटा। जा यहाँ से। का जाई, ऑलरेडी बैठी है, ये का करबे करबे तो जाई गोड़ गया। हाथ देख पिरात है। जाते हैं अब उनके लगे, हाँ, तेरे अम्मा के लगे। जा, अम्मा लगे का बताई? ना। देखी का करती है तू, जोन तगड़ा मीन धूप हमारे और पिराए लाग। अब बुआ अपने घरे जाके पतोहिए से मिजवाऊ खूब नीक के। बतावा, जब से आए यहाँ इनके करत, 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 करत दिन रात होइ जाता, पर इनके मन के कबो हम काम नाय कर पाए आज तक, ना इनके मन के खाना, इनके पतोहिया ई कइले, तो इनके पतोहिया ऊ कइले। अरे, इतनी इनके अपने पतोहिया के लेके चली नहीं जातू का? एक जनी तोहरे ओनिया है, पतोहिया पूरा दिन मीजत हिन, चढ़ के खोपड़ी पे। पीछे खड़ी होके मीजत रही हैं। लेकिन जोन मिजाई मीजत रही, जोन मिजाई मीजत रही, हमार जियरा जर गया। ऐसा है कि जोन ओकरे सहूर है, तो मीजत रही, का करे? मीजत तो रही ही, इतना का तू ओकरे तरफ ज्यादा ना बोला करा, एक ही हमार पतोह बा। इतना नीक मीजे, अगर आधा घंटा मीज देत ना, त हमार देहिया में सब एकदम हल्का हो जात। चली, हमहू मिजाइए का तोरे पतोह? तू का करे मिजा जाबू? तू अपने से मिजावा, हमरे से का करे मिजावा जाबू? अरे, इतनी नीक ही है, इतनी नीक ही है ना, दिन भर में 10 बार खाना पूछे, "अम्मा खाना लाई, अम्मा पानी लाई, पनिया पी ले अम्मा, सेब लाई, संतरा लाई, केला वाला लाई अम्मा, काट के लाई खाबू?" फिर अम्मा चला त ओलर जाते आराम आराम कइले, फिर लाओ काजू बादाम दे दी खाए ले। जोन जोन तो हमार, तोहार तो ओकर लाते धौनो नहीं बा। भाई, आप तोहार नीक या तो ओकर करत या, तो जानती है। नहीं, नहीं, है। अबहीं देखा फोन करे, एक फोन आवा है। देखा तो कोई स्पीकर ऑन के सुनाई। हेलो। का रे बुढ़िया, नौकरनिया आवत या कि नहीं? नाही दुलहिन, अबे आई कि चली आई का? अरे अउबो की हुई, मतलब कि रात गद्दी पाई गयो का? बर्तन रखा है 5 दिन के, अब पूरा हमारे 6-7 दिन के कपड़ा रखा है, और झाड़ू बर्तन अलग, झाड़ू उड़ू अलग से नहीं लगाए है, आए सब करके करे। रहे दे, हम आउब तो करब, रहे दे, तू आराम से ओलरी रहू, हाँ? और का करबू तू हिन? एक तो तनिक सही से बोला करा, जान तू के घरे आए बाटे, तो समझ तू नाही बोल दे तू। गोबरो ओबरो करे होए फिर पाथी के तो। और गोबरो तो गोबर ओबर हम नाही पाथी। अरे गोबरवा कम से कम एक टाली तक पड़ा है पाथे के। सुनू, जितनी गाय जिया सब तोरे भरोसे न जियाए। बोलत। चला काट दे भाई, नहीं भाई फिर और कुछ बोल दी तो का होई, आज हम बेइज्जती हो जाए। अरे और बतला का कोई, अरे और बतला ले तू। नाही, नाही अपना मतलब, अच्छा हम जाते ही अपने घरे, हाँ? आए पहले बतलाए ल्या तू अपने पतोहिया का तो इतना नीक किया है, कहत या करे बुढ़िया नौकरानी हमार धोती परी है पछारे के। अब यहाँ चली जानी है और कुछ बोल दी है, हट जाइए। तारीफ करत यहाँ अपने पतोहिया का, तने जोर पतोहिया के लाते से मारत ये है।